आवा। हे, कहत है तू घरे वाले से केहू से पूछे ना है, ऐसे हमका लियाइ के चलत है बियाह कइ के, केहू कुछ कहे तब? तू टेंशन का लेत हऊ? बिने हमरे परमिशन के केहू चूं से नाहीं कहि सकत है, जान लिहू। भैया भौजी तोहार कुछ कहाँ तब? अरे कुछ ना कहीं, अगर कुछ कहीं ना तो हम उनके मुँहवा नोच लेब, टेंशन का ले हो? तू चलत चला पहिले। ठीक बा, हमरे डर बहुत लागत है। हमरे भन्नाई गोड़ पिरियाती है। हे मम्मी, का करत हो? का करत है? अब बार भूत एक ना छिटकाए हो बैठे। का भवा? तोरे ढील पड़ गवा का बिट्टी? हाँ, खजुआत तो खूब बा। हाँ, घरे से आवत हो? हाँ। चाची बाइन का हुआई? हाँ। कहाँ हईन? वही घर में बैठी है। अच्छा। ए छोटका, छोटका हो, दुअरवा नाई बाटिन का? तू कहा तो बाइन, अबे तक आइन नाई बिटिया। घरे में होइहैं ना सुनात। ए छोटका। का हो दीदी, का चिल्लात हू? ए, यहाँ आओ बहिनी। आवत ही हो। बाऊ, जा बिट्टी खेली होते जा। जाई? हाँ, जा। का है? तो हो, तू कहीं खटिया बिछाए ले हऊ। काव करी हाथ गोड़ घुस जाए, बक। यही बूढ़ा के बीत बिताई गया। अब हमार तोहार, अरे, घुपचहिए बड़ा मस्त नींद आवत है यार, रतिया के सोई तो बहुत नींद लागत है। कौन चाहिए तो नींद ही आए। बहुत बढ़िया। बड़े आगे होई गए हो। का है? यार, ई कहत रहे, कैसे घर चले? का भया अब? छोटकऊ बाएन बच्ची। उनकर तो बात जिन किया करे भाई, उनके बारे में बात करबू ना, जान लगे बहुत बुरा होई जाए। हम ना उनके बारे में बात करब, तू न करबू त करे के? नाहीं भैया, हम तू बोल काहे बुरा बनी? बुरा बने वाली बात नाहीं, देखा घरे के पारिवारिक उनकर बड़ा भाई नाहीं बोलते हैं तो हम सब काहे बोली? ये होए कि मेहरारू घरे में होए के बोलत ही। अरे तो भइवा संगा संगा मेहरारू थुकई हैं कि जवन अब घरे में छोटवार भाई रहा का बड़वार भाई भौजाई रहन, नाहीं बोल पावत रहन। ऐसन हो छोटका ना, ओकर चाल चलन बहुत खराब बा छोटका के। न कमाए जाता, न त पढ़ाई किहे। हमरे त कहेन न कि अकिल पढ़ा, जितना पैसवा लागे पढ़ाई में पढ़ाई। का हमरे नाहीं कहत रहन का? कहत रहन न। तब? भाई उनका पढ़ावे बिन तैयार रहन न, लेकिन उ लड़किया पढ़े से नाहीं। गाँव देसी कहीं महतरिया मिल गई और महतरिया मर गई, वो आवारा कबारा ही रह गया। तब हम सब का करी, नांग लड़किया थोड़ी है नो। वही बिना तोहई बोलाए है, तू समझा काव करी अब हम। हम काव करी, हमरे तोहरे करे से वो सुधर जइहीं? सुधर त न जइहीं, रोज के रोज ओकर आदत बिगड़ी जाता। बिहान उनका डरवा डाके, उनका डाके, के सुने? सुना पहिले, हमें से सबसे बड़वार होई गया ना, भाई ज्यादा कुछ बोलबू ना, वो ठीक ना आइबे। जानू, अब हाँ कुछ बोल दे, बिहान को कुछ कई ले, वो नहीं ठीक बा। कुछ करे के चक्कर में हऊ लड़ गया रहन बहिनी, वो दिन कहाँ, अरे तू हमरे पीछे पड़ी रहा तू, झूठ पूरा भाई से हमरे झगड़ा लड़ावत रहा तू। तब वही बात सुन ले तू हूँ। हम तो कहत हई ना, बड़वार होई गया हन, उनकर बियाह शादी दे के कई उठे। ए भैया, हाथ जोड़त ही, वो बड़वार होई गए, खुद कई ले ही। अब भाई हम तू कहूँ देख के बियाह करब ना, कहीं हमरे पसंद से नाहीं भा रहा, हम एके रखबे नहीं करब। का करबू तब? ना एहर के रहबू, ना ओहर के रहबू। उ तो सही बतिया है, हम तो सोचत हई ना कि करे त करे, लेकिन हमार मन कहत है कतौ कह दे तो तुहूँ अपने मालिक से, हमहूँ कतौ देखै ताकै, और नहीं तो बेरो बेर ना ई आदत बिगड़ जाए, का पता केहू बहिन बिटिया के ऊपर नजर डाले, केकर बेइज्जतिया होए। अरे बतियाता होए दीदी, तुहई का पता। आयो दादा, बतियात है ना? और का ना, बतियात ना होई ही, आजकल लड़के बड़ा शरीफ हन, का समझता हो? यार, कुलिन से मुश्किल, इतना ही अत्याचार कइ रहे हैं। खाना बनाई के देबई, बनाई के देबई, उनके कौनो खनवई ना आई जमत। कहीं नून तेज बा, मसाला तेज बाटे, और उहे मेहर अगर आ जाए, जौन दिन छोटका कहत है ना, हाँ, पानी, पानी उ दे ना, उहो अमृत लागे। उहो अमृत लागे, हाँ। उहो पी के मस्त रही। और अब ये से अंगरा दर्द हन, अब बतावा काउ, अब बतावा काउ करी। अब भैया हम तो कुछ ना आइडिया देब, ठीक है? हम ज्यादा अब हाँ समझावे लागब नहीं, बिना मतलब खाँव खाँव करे लगी, मजा नहीं आए, ठीक है? मजा तो नहीं आए बहिनी, अब का तू इहे सोचे भी नहीं, यहाँ बगर बगर करे भी नहीं हमें बोलाऊ है। घरे के बड़ बड़वा रही, हमरे टेंशन होत रहा। हमरे नाई होता है ना, चल आवा घरे चली, खेत में बैठी। चला बहिनी। गाँव देश बोली, घर दुआर छोड़ के दोनों पतो ई हवा लागत रहा। बेल्ला भाई हैं सास के नरे, बक। हवा लागत रहा, ठंडा अपने संगे संगे हमहू के बिगाड़े हऊ। नाही बहिनी, बिगड़ा जिन। जे बिगड़ा ओका सुधारा, बिगड़े कोशिश न करा। आवा, इधर, इधर आवा। उधर चलबो? इहो आन्ही पानी भगवान समय बिना समय के बरसत हन। रच के आम बौरा बा, उहो कुल झाड़ झूड़ देही। हद करे हन, पर साल आऊ ना रहे, साल आऊ बा, तो उहो। ई के देवर लागत हन बहिनी त। अरे मोरे राम, ई कौने लड़की के लिए आए माँ चुनरी फुनरी ओढ़ाई के? ए, रुको, कपड़ा छोड़ा, पहले हम दीदी से मिली। ए दीदी, यहाँ आवे। का बा हो? का बा का? अब तो हमार दुनो जने के नकुरवो कटा, मुँह में करिखेउ लग गवा। अरे बहिनी, ऐसे काहे बोलत हो? ऐसन का भवा? अबे सबेरे हम सब का बतियात रहे देवर के बारे में, लड़की देख जाए, लड़की के अंकर बियाह कई जाए, दुनिया भर के हम सब यहाँ सोचत ही, वाह, ला आई। भा का? भा का? पता नहीं कौने लड़की के भाई चुनरी फुनरी ओढ़ाए बियाह के, बियाह कई के लइके लौटा है। भाई, आवत। खबरदार से, वही नीचे रहा। का बा भौजी? डेवढ़ी अगर डाका न त हमसे बुरा केहू होए ना। का बुरा ना होए, बतावा? तुम्हारा भाई भौजाई के नाक कटाई दिया, माई बाप मर गया रहन, हमहू सब मर गया रहे। त बियाह ना करब हम, और रड़ुए रहब का? कौने जात के लड़की लेके आई है तू? ए भौजी, चाहे जवन जात होए, हमें पसंद है, हम बियाह कइल है। आई एको आखर बड़वार घरे में रहे, हम सबे पूछत गया है, एहू के नहीं शरम आई है, छछुन्नर एस। देखो भौजी। हमका जिन कुछ कहा, ये समझो ना, हम इनका पहले करे घर वाले ऐसे लड़की बहेली होती। अरे बप्पा रे, हेवा दे, कैसे पटर पटर मुँह चलावत होई ते। आज यही खबरदार से लेके चला जाए, ही लागत दरवाजे समरे। तहर हक नाई बा है? हमार तो बटबई की है। आ देखा, हक जमावे आई हो। आवत देरी नाई हक जमावत ही। और तू हो, जब ये हक जमावत है ना, खबरदार से रुपया लगाई घर बनवाए है, इहाँ से रिटर्न हो जा। भौजी, हमहू लगवाए है, हमहू बनवाए है। हाँ, कितना कमा के देहे है यार? अरे, मतलब इनसे सब जवन करी पूछ के करी। अगर खाना खाई तो पूछ ले, हगे जाए के रहे तो पूछ ले। का तू पूछ के करबा? अब हम अपने मन से करब भौजी। कई ते लिहा अपने मन से, अब कितना अपने मन से करबा? सुना पहले, हम अंदर ना जाए देब। काहे ना जाए देब हम? वैसे ही ना जाए देब। खबरदार से, हाँ। पहले जितना रुपया हम लगाए है तोहरे पढ़ाई से लई जितनी हम कुछ ना जाने तो हम लिया घरे में जाब बस। कैसे चला जाबा घरे में? अरे हमार हक और हिस्सा बा, हटा, हमें जाए दे। ए, खबरदार से हक हिस्सा देखाऊ बता। सुना, आवत हैं दोनों जने ने, ओनही से तू निपटा, बड़ा हक हिस्सा मांगत है। चला गया होता है का छछुनरिये की यहाँ, ओकरे यहाँ काहे नहीं चला गया? ए छोटका, ऐसे नहीं हटा। कहा था ई, कह दे काजे से बोले, हमका जिन कुछ कहा। तू शांत रहा, जैसे हम तोहे बियाह किए ही, वैसे तोहे लेके रहब, यहीं घरे में रहबे। कौने घरे में रहबा? भौजी हो, ई गलत करत हो। जाए, चला यहाँ से। जाए, चला। कहाँ जाब? याद करा, गांड खोल घूमत रहा, गाड़ी पे चड्ढी तक दे। नहीं ले जाए भाई। काहे नहीं ले देबू? नहीं ले देबू। नहीं ले दे, दुल्हनिया ठेलता हूँ ते। अरे मुरी मोई। कहाँ तही? कैसे ना जाए देबू? हमारा हिस्सा बा। करता बाल बाल।